अरे मंत्री जी, ओ मंत्री जी, कहाँ हो? अरे दादा रे दादा, अरे गजब होइ गए मंत्री जी, गजब होइ गए। क्यों रखन, गोली मार दी? गोली? यार बब्बा, यहाँ से उलट जावे चश्मा। जतना तहार सात खानदान किडनैपर रहे, सात खानदान तहार नस्तो नाबूद में मिला देब हम। हमरे साथ इतना बड़ा गद्दारी, बहुत महंगा पड़ी जुरक्कन, बहुत महंगा पड़ी। जुरक्खन। हाँ। रुकवाओ गाड़ी। ए, गाड़ी रोको, गाड़ी रोको, गाड़ी रोको। का भा मंत्री जी? यार, मने बताओ, हमरे राज में इतना खतरनाक रोड? खतरनाक रोड? मने इतने दूर आवत आवत पूरा अगवाड़ा पिछवाड़ा सब फूल गए यार। मने ई तोहरे देन हुए, पूरा बजटिया ली लिया, गचर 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 गचर, तब ऐसे टूटा ना रही, तब और का रही? ना ना, एका जांच करवाओ फटाक से, एका बनवाओ रोड यार। ई बड़े पुरवा से कुल्ही तक जौन रोड आवत ही, इतनी खराब हो चुकी है, जनता कितना परेशानी होत हो यहाँ। जांच करवाओ, आओ देखो, आओ दिखाई, आओ, आओ दिखाई तुम्हें। तू भैया तनिक साइड में लेओ, यहीं रिक्शा यहीं साइड में लेओ वही। आज तुम्हें पता चला, देखो, ई देखो, ई कितना टूटा है। मने ये रोड़वा एत्ता देखात है, आवे वाले टाइम पे एकर निचवा के जौन ई सोलिंगिया लगा है ना, उ सोलिंगिया देखाए लागी। तो यार जुरक्खन, तू हमें एक बात बताओ, जब ये बड़े पुरवा से कुल्ही तक के रोड के हम बजट पास कर दिहन, तो ये बना काहे ना अब तक? पैसवा के खावा? कौन पैसा यार? यही रोड के तो बजट पास कर दिहन रहा हम। हाँ, तो बजटिया में कि ठेकेदरवा जब 60 परसेंट अपने ले लेबो, तो ठेकेदरवा 40 परसेंट में का बनाई दी? उ यह बनाई सी। एक काम करो, एकर चेकिंग फिर से करवाओ, एकर बजट पास फिर से करवाओ, ठीक है? और एक काम है यार, भट्ठा पर जल्दी हमें लेके चलो, ना कहूँ काम आज कंप्लीट ये लोग ना करे होइहैं ना, तो उनका लोगन का आज हम बताइत है। अरे उ कुल छोड़ो, जब चेकिंग लाग गई ना तो लद जाबो लदी, जान पायो, तुही के लेके जाई। यार हमें के लेके जाई यार? तुहे के लेके जाई? ये रोड बहुत खतरनाक हो चुका है, यहाँ एक्सीडेंट बहुत हो सकत है, ठीक है? एका जल्दी से पास करवाओ। फिर से पास करवाओ एका। हाँ। तब बनी, नहीं तो ना बनी। हाँ, ठीक है भैया, ऑटो चालू करो। चलो हो, कही तो फॉर्च्यूनर ले लो, लेकिन ना, हम ऑटो पे जाबे। फिर यार जुरक्खन, तोका जितना काम बताए थे उतना ही कीन कर, ज्यादा ना फैला कर, ठीक है? चल सामने बैठ और लेके चल अड्डा। नहीं बताओ, हमरे राज में रोड इतना खराब, नहीं हमहू भी रोड पर आवे जाए रहा। गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक। हाँ? का होइ गया बे? हाँ? का थानेदार, मंत्री जी के गाड़ी कैसे रोकायो? मने थनवा में रहाए वहाए के कि मने बिहड़वा में ट्रांसफर करवाए दिए, का चाहत हो? देखो पीए, तोहार मंत्री जी करिन ही मर्डर, उन्हें ले चले के जेल। पहला नंबर तो तई जान ले कि हम ये पीए ना हुई, पीए बोलबे तो खोस देबे यहाँ, ठीक है? सुकोटी हुई, सुकोटी, जुरक्खन नाम है हमार। जीव रखन नाम हुए चाहे धन रखन नाम हुए, पीए हो, संगरी रहत हो तो पीए हो, और नहीं ए थानेदार, सुनो, ना रहबे हो का यही इलाका में? रहबे काहे ना हन? जंगल पहाड़ में भेजब सुबेरन, दिमाग खराब है तोहार। देखो मंत्री, तू करे हो मर्डर, तो रंगदारी ना है। बैठो, अंतरी मंतरी हम ना जोड़ित है। मोटरसाइकिल पर बैठो, चलो थाने। जनरे असनाए मनी है, जनरे असनाए मनी है मंत्री जी, इन्हन के लपड़ियाओ पड़ी, बगलियाओ तो, बगलियाओ तो। भाग यहाँ से, भाग, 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 जल्दी भाग, जल्दी भाग, मोटरसाइकिल देखो, मारो ना। जल्दी भाग रे। मारो ना। मारो ना। खोस देब यार, खोस देब, दोबारा आइयो मंत्री जी के लगे तो भाग। पुलिस पे हाथ उठाओ मंत्री, बहुत महंगा पड़ी, बहुत मारा जाबो तोहरे। हाँ, हाँ, जा, जा, जौन करे कोई कह लियो, देख लेबे। तू बैठा मंत्री जी। रुक जा जुरक्खन। हाँ? तो हमें एक बात बताओ। हाँ? पुलिस हमरे पास आई तो आई कैसे? आई कैसे? मने वका हम मर्डर करन तो बाकायदा यार प्रधान का पैसा दिहन, पांच पेटी पैसा दिहन ओका, ओकरे बादो पुलिस आएगी हमरे सामने। ई बात तो हमहू के डाउट लागत है, बड़ा गंभीर मामला है। तब जाए के पड़ी हुआं देखे। तो एक काम करो, फटाक से वो प्रधान के पास जाओ और चेक करके आओ का मैटर है, पुलिस हमरे पास कैसे आए। ऐसा तो ना है कि प्रधनवा कुल पैसवा अपने खाए ली सो मामलो नहीं सॉर्ट आउट करे से। जुरक्खन, तू जाओ फटाक से पता लगाओ, बाकी चलो। हम चले थे भट्ठा। ठीक है, ठीक है, तो आप जाओ बैठ के, हम आइत है। ठीक? ठीक। लेकिन हम पैदल रह जाई? जैसन मन कहा वैसन जाओ, लेकिन पता लगाए का हो। अरे यार, यही नाते कही तो एक ठो गड़िया ले लो, लेकिन तू ना मनिहो, कंजूस के कंजूस ही रहबो। चलो, ये ऑटो वाले। अरे बताओ, दुइ पुलिस वाले आए के पता नहीं कहाँ के रहे हुए, हमारी दिमाग खराब कर दीन। हाँ, मट्टी तो रेडी हो चुका है, पथ भी गए है। का भैया, और लोग किधर गए? जीवरखना कहाँ रह गए, अभी तक आवा नहीं? ये और दिमाग खराब करे रहत है। मतलब 29,999 रुपया ओका देहे बेकार है, समय से काम नहीं करत है उ। हाँ, ईटा के कोर धार तो बढ़िया निकला है, मार्का भी अच्छा है। आओ बेटा जीवरखन, तोहार इंतजार करित है। जब कहूँ 5 मिनट के अंदर ना पहुँच गयो, तब तोहका बताइत है हम। अरे बाप, अरे मंत्री जी, ओ मंत्री जी, कहाँ हो? अरे दादा रे दादा, अरे गजब होइ गए मंत्री जी, गजब होइ गए। हाँ भाई जीवरखन। अरे बहुत बड़ा गजब होइ गवा मंत्री जी, का बताई दी? हो कि मने गजब गजब करी हो? अरे अब्बे बताई देब तो उल्ट जाबो तू। अबे तू उल्ट जाबो, मैं बता दो अभी लागे। पैसवा दिहे रहे जौने प्रधानवा कहियाँ। अरे मंत्री जी, वो मर गए। मर गए? हाँ। मतलब पैसा डूब गए? गए, गए, डूब गए। उहे तो हुए पुलिस वाले आए रहे। अब वो तब्बे तो हम सोचा कि जब मर्डर के केस रफा दफा करे के लिए पूरा पाँच पेटी ओका पैसा दे दिहन, ओकरे बादो पुलिस हमरे पास कैसे आइ गए? अब का होई मंत्री जी, अब तो भैया तू पकड़ा जाबो। अब उन्हरे फोर्स के साथ अइहैं, उन्हरे का मारी दिहा हन। अब हमरो जिंदगी सांसत में यहाँ होइ जाई। तुहें अंडरग्राउंड होए के पड़ी तब्बे बचबो। तब नहीं जीवरखन? हाँ। कुछ यार बताओ आइडिया, आइडिया। आइडिया? आइडिया का बताई हम तुहका मंत्री जी, कहूँ गायब होइ जा, और का बताई दी? अरे यार, मिस्टर इंडिया बन जाए हम, गायब होइ जाए ऐसे हवा में? इंसान होई। एक ठो बहुत तगड़ा आइडिया आवा है दिमागवा में हमरे, कहा तो बताई? बताओ फटाक से। भाई गुस्सा आए हो ना लेकिन। यार जैसे जीवरखन तू भाव ज्यादा ना खा, जौन पूछी उतना बताई दे करो। 29,999 रुपया सैलरी तोहका देता हम। हाँ ठीक है, सुनो बताई। बताओ। तू करवाए लो अपने आप का किडनैप। दिमाग खराब है रे जीवरखन तोर, खुद का किडनैप के करवावत है? अरे हम ही कइ ली थे तुहें किडनैप, काहे परेशान हो? अरे मारब थप्पड़ ना, लोटत जाबो उतनी दूर, मुंह भर माटी खाबो। अरे यार मंत्री जी, हिंग ना तो कहत हैं हम ना बताइब उपाय, यही कारण रहा कि हम कहत रहे ना बताइब। अब्बे तू गुस्सा ही जाबो। तो मने तू हमें किडनैप करबो? अरे हमार बाप दादा खानदान पूरा किडनैपिंग ये करत रहा, आज बन गया हम तनिक भर सुसुकोटी बनाए लिया हूँ ना, नहीं तो बाप दादा हमार यही काम करत रहे। छोड़ यार, प्लानिंग बताओ, प्लानिंग। तुहका कइ ली थे हम किडनैप, अब भाई कुछ दिन अंडरग्राउंड रहो, और जब मामला शांत होइ जाई तब हुआं से बाहरे निकलेउ, तब तक पब्लिक के सहानुभूति भी मिल जाई, बढ़िया वोट से जीत भी जाबो, फिर से मंत्री बन जाबो। यार बात तो एकदम सही कहे जीवरखन, लेकिन यार एक बात बताओ। हाँ। यार किडनैप के अलावा और कोनो आइडिया है तोहरे पास? एक आइडिया और है, बताई? बताओ यार, जल्दी बताओ। अपने भट्ठवा के चिमनिया में जाओ, कूद जाओ, हमेशा के लिए गायब होइ जाबो। जीवरखन, ओमा कूदे के बाद गायब ना, मर जाबे हम यार। अब वह बतिया जे कही थे तो तोहरे समझे में नहीं आवत है यार। अच्छा ठीक है, तब तू अपन प्लान के ना वो बनाओ, बाकी चलो काम करो। अब काम काव करे, चलो तुहें बंद करी वहाँ लइ जाए कहीं लागे, वहाँ प्लान काव। चलो तब और हाँ, काव? चलो, लेकिन अखिया बंद करे के पड़ी, कम से कम फीलिंग तो आवे कि किडनैप भया है न। अच्छा, ऐसन बात है? हाँ। ठीक है, बांध दे भैया। जीवरखन, हैं? ये इतना गंदा कपड़ा से हमारा आँख बनी हो यार। गंदा? कौनी ओर गंदा है? इतना साफ कपड़ा है मने, और का ओकर लपलपुआई दी? बतावत हो यसनाई बस। बान्हो। अरे जीवरखन कहाँ गए यार? कुछ ना, कुछ ना मंत्री जी, यही हन। हाँ। हाँ, ऐसे चलो, ऐसे। हाँ, अब चल, ऐसा चल, अब हमारा अखिया मुन्ना है, तहीं लइ चल, जहाँ लइ चले को। हाँ, लइ चली थे, ऐसा जगह तुहें लुकवाई थे कि मने पूरा दुनिया ना खोज पावे। चलो। ए यार, जो रखन। हाँ, मंत्री जी। जाते नहीं, मध्यम लाई चल के गिर और परे हम। अरे हाली चलो मंत्री जी, नहीं तो कहूँ है ना लाव लश्कर से आई गए तो पेलाई जाबो, जाने रहे हो। ना, ना। कवन उबड़ खाबड़ रास्ता ले जात है यार, जो रखन। उबड़ खाबड़ है, जौन चकरोटवा बनवाया है, उहे चकरोटवा हुए, परेशान काहे हो? यार, हमार आज तक के जितना बनवावल सब में ऐसे है का? ऐसे है ये, हट। अरे जो रखन, ये का यार? ई का? ये कहाँ ले? अरे निहायत गधा आदमी, ये हमरे भाठो में लाए, कौने कोने में लाए है? जब तुहीं के नाई पता है कि कवन कुआना हो, तोहरे भट्ठा हुए, तो दूसरे के कहाँ पता चली? बात तो सही कहो यार, जो रखन। अहे, सन्ने सुही बैठ जाओ, नहीं तो अब लेहे लठिया खोंस देबे। दिमाग खराब है जो रखन तोर। लड़के, बाहर निकलो तो रे, एका बैठाई, बैठ, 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 यहीं बैठ। साले मारब उल्टी जाबो, बहुत ज्यादा बोलत हो तू। जो रखन तो हाथ बाहर के दो आपन, चोरौतवा कहाँ गए हमार? चोरौतवा? चोरौतवा हम बताई थे कहाँ है हम, परेशान न हो। ला लड़के, बंदूक लेके आ, का बताई हम चोरौतवा। रखन, गोली मार दी। गोली? मार बब्बा, यहाँ से उल्ट जाबे, चश्मा। बंदूक ला, बंदूक ला। अब अहिनवा से गोराई तो कहाँ रहे रे? कहाँ रहे? एक तो साले काम नहीं कर पावत हो दोनों जने, अब हिस्सा हेरत हो कुल चीज में यहाँ। अरे जो रखन। का हुए? ये दोनों तो पुलिस वाले हो जो हमें रास्ते में रोकिन ना, ये यहाँ कैसे आए गए? पुलिस वाले ना हुए, हमार आदमी हुए, हमार। हम कहन ना कि हमार बाप दादा पूरा खानदान किडनैपिंग करत रहा, अब आज तू होइगा किडनैप। बैठो, चश्मा निकाल रे, चश्मा निकाल, हाली निकाल। मार, पहले तुहे कुड़ाई देबे, ज्यादा फैलबो हमरे समनवा तो। अब तू हमार 6 महीना सैलरी नहीं दिया, साले मंत्री बना हो, मंत्री बना हो, बड़का मंत्री बना हो। बस। बस का बे? जतना तहार सात खानदान किडनैपर रहे, सात खानदान तहार नस्तो नाबूद में मिला देब हम। हमरे साथ इतना बड़ा गद्दारी, बहुत महंगा पड़ी जो रखन, बहुत महंगा पड़ी। तो अभी पता ना है हमरे बारे में। मोबाइल हमार कहाँ गए? मोबाइल, मोबाइल छोड़, मोबाइल छोड़। पकड़, पकड़ मोबाइल, पकड़ मोबाइल। एकर स्विच ऑफ कर, स्विच ऑफ करके फोन ना आवे, ना कोई लोकेशन ट्रैक कर पावे। हमार 6 महीना से तनख्वाह रोके बैठा है, मने 6 महीना से इनके हम आगे पीछे गुलामी करी थे, गुलामी करी थे। अब देखाइब तुहें अपन असली औकात। हम तुहें पहले न बताए रहे ना कि हमार सात खानदान किडनैपर रहे, आज तुहें बताइब कि किडनैपर असली वाला होत का साले। ए, मार दो गोली। अबे सुनता यार सुन, जाए हम्मे कत्ती मस्त मीठा पान लेके आओ। एका गोली मारो, हम पान लेके वका हम गोली काहे मारी रे? गोली काहे मारी? पैसवा कहाँ से आई? अरे यार, जो रखन देखो यार, मानी दे कि तहार हम पगार नाई दिए हन 6 महीना से यार, मजाक वजाक हटाओ, मिल जाए तहार पगार, वका टेंशन तुम ना लो यार। मिल नाई जाए, मिल नाई जाए, यही लागे, यही लागे 5 करोड़ मंगाओ, यही लागे, लगाओ, लगाओ वो ना। 5 करोड़? तब और का, मने वसे कम ई लड़कवन का नाई देबे, इन्हन के यहाँ रोजे तनख्वाह देक पड़त, तू हम्मे 30,000 देता हो, हम इन्हन का मान में कि 10-10 हजार तनख्वाह दी थे राख्यान, वैसा ही राखे हन, वैसा ही। अरे यार, जो रखन मने हम तुहे तनख्वाह दी थे, तू तनख्वाह पर तू लौटा राखे हो। हाँ, तब और का, मने तू हम्मे हल्के में लेत हो, तू आज तुहे किडनैप करे हन, वैसा डेली हमार बिजनेस है किडनैप करे, डेली एक मनई के उठाई थे। तू का मने मामूली समझो? लगा, ए, फोन लगा, फोन लगा, नंबर बताओ, घर के नंबर बताओ, अपने घर के नंबर बताओ। यार, एके मतलब जो रखन तू हमरे नाम पर गुंडई करत हो कि मंत्री जी के साथ में रही थे, वही नाम पर तू गुंडई करत हो, दादागिरी करत हो। पैसा निकालते, ई सब ना दिमाग लगाओ, पैसा निकाल। मोबाइल ना दे, मोबाइल ना दे, नंबर बोल, नंबर बोल। लिखो, 84, हाँ। 00, हाँ। 72। हाँ। लगाओ, लगाओ। हम्मे लो, हम्मे लो। हम्मे लाओ। हैं, मंतराइन, 5 करोड़ रुपया अपने भट्ठवा के अंदरवा पहुँचाए दियो, नहीं तो तोहार मंत्री जी गए, फिर तू पायो। हाँ, मंत्री जी, अगर मंत्री चला गए तो मंतराइन माने कुछ ना रह जाई। हाँ, जल्दी पहुँचाओ, मिल जाए चाहे पैसा। हाँ, ठीक है, कौनो बात ना है, रुक क्या है ना भाई, आधा घंटा का समय है, ठीक? हाँ। ले, फोन काट, फोन काट, हालिस काट, हालिस काट। इतना कलाकारी तोहरे अंदर कूट के भरा है। कलाकारी? कि मने तू दूसरे के आवाज निकाल के पैसा मांगत हो। ठूस ठूस के भरा, मने का चाहत है अपने आवाज में निकाल, बुलाई दी बस मंत्री आइन, पुलिस बुलाई ले। मंत्री, आधा घंटा से ऊपर होइ गया, अबहीं पैसा ना आवा है। अब तू गयो, अब तोहार बचब मुश्किल है। आज रखन रुक, तै का सोचे कि मंत्राइन के लगे तो फोन लगाए के और दूसरे के आवाज में बात, पहले पूरी बात सुन, दूसरे के आवाज में बात कर लेबे, तो ऐसे पैसा भेज दी, वका यकीने ना भई होई कि मंत्री किडनैप होइ गए हैं। लेकिन तै ठहरे जूरक्खन, तै चुप्पे कइ ले धोखे मा किडनैप हम्मे। हम्मे मोबाइल ला, हम फोन लगाई दे, पैसा मिल जाई तोका। मोबाइल ला भैया। बड़ा होशियार है, तुहका मोबाइल दे दी बा, पुलिस बुलाई लिए। ये नंबर देखते हैं यार, पुलिस के लगे नहीं लगाई थे। दे भाई दे, वही नंबर डायल के दे। हाँ। हाँ, डायल के तब दे। हाँ, ले। दे। हाँ, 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 मंत्राइन। अरे यार, तुमसे पैसा मांगिस, भेज दो भैया, काहे कच्चा करे हो कि मर जाई हम। हाँ, किडनैप करे हैं हम्मे। समझ में ना आवत है। एक तो वो जूरखना साला। नाम ना है। नाम हम्मे छोड़ के पता नहीं कहाँ चला गवा। और मनई हम्मे कइलिन किडनैप कुल दूसर दूसर गुंडे। हाँ, पैसा भेजो, नहीं तो गए ना आज हम। हाँ, ठीक है, जल्दी भिजवाओ। अब का मुँह में खोस देबो का? हटाओ का? खोस देब। जूरखन देख, बंदूक उंदूक ना देखाओ, ऐसन बंदूक हम बहुत देखे हन। बंदूक? जूरखन के बल पर तू जिंदा हो। जो कहूँ नौकरिया हमार चला गई ना, तो अबकी जान से हाथ धोए देबो, जाने रहो। ठीक है मेरे भाई, नौकरिया तोर ना जाए यार, पैसा तोर आवत है, अब हम्मे जाए देहे। पैसा आए जाई तब जाए दे। बैठ रे पंटर, बगले बैठ, बगले हाथ धई के बैठ। मंत्री काने पे हाथ धरब, हाली मिलत ना है। हाँ, वही तो। साले मौका यार, मिला है। रख लो हाथ, रुको। ई मंतराइन हम्मे और तबाह करें, के जानी काव भर दीन हम्मे। इतना वजन है दादा, यहीं कहीं नहीं बहाए दो, बहाए चला जाए था। फोनमा आई गए। फोन आई गए? आओ देखी। हेलो। हाँ, ठीक है, ठीक है। ए, पंटर, जाके पैसा देख के आना, आया उधर, जा। अच्छा, ठीक है, देख के आए। अरे जूरखन भैया, आवा, पैसवा निकल, बड़ी वजन है, हम उठाई नहीं पाए, दौड़त दौड़त आए। तो छोड़ा जाए का? हाँ, एका छोड़ दो, जाए दियो। चल भाई, चल, तै चल। छोड़े का हो, हम सथवे में तो जाबे। हाँ, इहो बात है। एक बात तू जाने रहे हो, गलती से कुछ जान न पावे कि हम तुहें किडनैप करे रहे हैं, नहीं तो अबकी जान से हाथ धोवे के पड़ी। आ तै बे साथे साथे काहे आवत है, पकड़इबे हस का? हम चला जाइत है। पैसा संभाल के रखे हर। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करते हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे मैं तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तो महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब, हम गली गली में चोर है, गली गली में चोर है।